No, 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 no. ठीक है प्रधान जी, का बताई? एक कमी यह है हम। बताओ। अब यह का बताई, हमार सैलरिया बढ़ावत हइये ना ना, 2000 रुपये रखे बाटे, हियाँ हमार घर खर्चे ना चलती है। अरे आइ जाए दिया, जब आइ जाए तो ओकरे बाद बढ़ाइ दीन जाए। तुहूँ जौन है, अबे तो शुरू शुरू में नई नई प्रधानी पाए ही। अरे आज बढ़ाइ दीन जाए। बढ़ावे का वह, आज 6 महीना बढ़ावत तो वह। 2021 में प्रधानी जीते तबो ई हाल ही है। चिंता न करा, कुछ माल पानी आइ जाए दिया, ओकरे बाद जौन है कर दीन जाए, बढ़वाइ देबे। और बताओ आगे हाल चाल? हाल चाल सब ठीक है। अब देखा जौन है, अब गेटवा के लगा देखी। छुट्टी पे जवैया रह दियो घरा। घरा काव जाई? हाँ, तू का मेहरारू नैहरे बाटे। हाँ। अब काव करी, घरा जाई। चला ठीक है। केहू आवाज देता, देखा पता करा की आए। जाई देखी। हाँ, देखा पता करा। लेकिन हमार सैलरी बढ़ावे के पड़े। अरे चिंता ना करा, आइ जाए दिया मनीवा तो बढ़वा देब ना, कुछ पैसवा ऐंठे तो देबा। अच्छा, पैसवा ऐंठबा तबे देबा। बिना ऐंठे राजू मिल जाए। जा देखा पता करा की आए वहाँ। चला देखत है। भैया राम राम। राम राम। और भैया कैसे आए याद किहा प्रधान जी का? हाँ भैया, प्रधान जी घरा? आहे तो। उन्हन से भैया काम रहा, थोड़ा मिला देता प्रधान जी से। तो तुम्हें रुके के पड़े। ठीक है भैया, रुका ही गेटवा पे। बात कैली। जा भैया, जा। नौना का आवा है? बता दे, आप खंडवा से पप्पू आवा है। अच्छा, पप्पू आवा है। चलो ठीक है, जाई देख लेता ही, फिर रुका रहे लेकिन। ठीक है, ठीक है भैया, हाँ। रुका ही है। हाँ, हाँ। अरे दुई गाड़ी भेजवाई ही, दुई गाड़ी सपेता हरी कट चुका बा। और देखे रहे आगे से, काहे कि पुलिस उलिस बीच में घूस पात लिए लागत है। हाँ, हाँ। नाही तू अगवा रहबा, तोहरे आगे तू रहबा, तो कुछ लिए ना पइहें। अरे कुछ चढ़ाए बढ़ाए देहा, हजार खा, 200, 400, 500 दे देहा, पुत्र रफा दफा करा, निकल जा, मलवा पहुँच जाए पूरे। 2 बीघा के सपेता आए। हाँ, रखा। हाँ, का बा? की आया बा? हाँ, हम कहेन कि एक जने जौन है पप्पू आवा बाटे। खुंदवा के? हाँ, खुंदवा के। हाँ। हाँ। कहत बा बलाई उनका। नहीं, बला, जा बला लाओ, कोनो कामे होए, कोनो मतलब लाग जाए। आज हम उनके अर्थे आवे, तब तो हमारे अर्थे आई हैं। भाई, उन्हीं सब एक दिन तो हम जीता ही। जा बला अरे, जीता तो है ये है, घूस खाए के जीता है, का हमार जीता? घूस नहीं बताओ, पात खाए राजू ने के। जा बलाई के लेके आओ। तुम्हें बुलाए हैं प्रधान जी। हम तो सोचन भाई जिताए दे उनका प्रधनिया, वे दर्शने न दई है का? नाहीं, कहत हैं अर्थी आवा है, अर्थी बटोरत हैं वे। अर्थी? हाँ। कि मरि गा है प्रधान? अरे मरा नाहीं ना, कहत हैं अर्थी, ओका अर्थी के इंतजाम करा। अरे यार, अर्थी भैया मरेन जे इंतजाम हुआ था यार। हाँ, लेकिन वे कहत हैं अर्थी के इंतजाम करा, तो हम कहें चलो हम का पप्पू को बताइ दे अर्थी अपन। ना कहे हुई है यार, कहे हुई है अर्थे आवा थी सब। अब पता ना अर्थे आवे कह रहे कि अर्थी आवे कह रहे। ऐसे ऐसे होम गार्ड रख लेंगे यार, तो तू जनते भड़काए देबा। अरे जनता का है, चला मिल लिया। चला फिर चलते हैं। चला मिला। 10,000 बेरऊ, साला इतना इतना पैसा बाकी होइ गया बाटे, कैसे प्रधान जी, राम राम। जय राम जी की जय राम। का हो ये मिला, ये अर्थी के सजावे का जो ना कहत रहा ना, अर्थी सजवो इनका। अरे यार भैया, हमका काहे बता, तुहिन कहे यार अर्थी सजावत है। कैसे अर्थी हो? इन्हन कहत रहे प्रधान जी। कहे रहे ना अर्थी आ, तू अर्थी की बात करता है राज। अरे, बहिरो हो रहा काने के का? नाहीं, काने के बहिर नाहीं ना, लेकिन तू कहे अर्थी आवत है, तो हम कहे ई कह रहे ना, हमरे अर्थे आवत है। अच्छा, अर्थे आवत। हाँ, बताओ, बात यह है। अरे प्रधान जी, यही आयन, गेहूं, चावल, चीनी ताए आयन आपके पास। हैं? लौंडो बियाह करता का? बिन लौंडो के बियाह करते ही भगाए उगाए के लाए तो ही लागे बियाहवा कई देबे। अरे कब का ही पता ना है ना? ये तो ना है प्रधान जी पता है, जब भगाए के लेके आए तो ही लागे बियाहवा करब। कब भगा के लेके आए? अरे अब जब लेके आए तब वही लागे कई देबे। टाँका भिड़ा है, बस सिर्फ इनका जो ना है भगाए के लेके आवे का है बस। मामला बड़ा गंभीर लागत है। हाँ, पहले से जो ना है मरे से पहले कबर खोदत है। तो लौंडवा सयान होइ गया है? हाँ, 12-15 साल के तो होइन गा है। अरे, ये डेटिया फिक्स कर देते हैं, तो तुम्हें का कहते चीनी देवा दी 1 किलो, 1 किलो का कहते चावल देवा दी। अरे प्रधान जी, 1 किलो चीनी तो हमरे गदहरन का लाग जात, 1 किलो में का होई? ओहो। तब की उनका घुचाई का कितना दे रहन? 1 किलो तो दे रहन। काहे झूठ बोलत है? 10 किलो चुप्पे दे के चला गया है एक किनरवा। 10 किलो दे रहन? हाँ, कम कम ना एका तो 10 कुंटल दिए के चाही, बियाह पड़ा है ना। ऐसा इतना रईबाल बाटे खोपड़ी पे यार, हम भुलाए भुलाए जाई थी, कहूँ हियाँ जा, कहूँ ई करा, कहूँ ऊ करा, दुनिया पे बवंडल बाटे हमरे खोपड़िया पे। अरे बवंडल ना है, ओका जो ना है, जब देहे रहे तो एनहुक दिए के फर्ज आए, नहीं तो फिर प्रधानी में लेहा घंटा। अरे प्रधान जी, हम बहुत बड़ा नौता बांटे वाला ही। पूरे मौजा के नौता देबे हम। ये जितना जने नाव लिखा बा लिस्ट में, सबके खिया से वसूल लिहा पैसा। कम से कम मान के चला 5 लाख रुपया है। तो केके केके कितना है? ये में सब बकायदा लिखे ही। एका पकड़ा। मतलब वसूले का है? हाँ, एक वसूले और ना दिहे तो गोली मार दिए। मार, चुप्पे ना मारे का, चोराई के मारे का है गोली। अच्छा, अच्छा। हाँ। ऐसा ना है कि एक एक जने के ले ले आवे का है, खेत खेत मारे का है। अच्छा, अच्छा। तो 2 मिनट रुका, इनसे हम बतलाई ली कोटेदार से पहले। हाँ, हाँ, बतलाई ली। देखा कोटेदार के लगे मिलावत ही। जल्दी करा प्रधान जी, हमें लकड़ो कड़ी के जुगाड़ करे का है, बहुत परेशानी में चलते ही हैं। तब के मारी गा है हो? अरे हम मर ना गा है, लकड़िया खाना बनाए में न लागे पुड़िया उड़िया। अच्छा राजू। लकड़िया का वह हम कहें कहाँ है, जौन है अर्थी सजावत रहे मिला हो सकत जौन है मरे का फिर जौन है लकड़िया इंतजाम कहे ना तो एकदम भुला गए। हाँ, हेलो। प्रधान जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और का हाल चाल ये है? अरे, हाल चाल ये है कि अब हमरे बगल पड़ोसे के हुए पप्पू। अच्छा। हाँ, तो इन्हीं का 1 किलो चीनी। अरे, 1 किलो ना है, तू भुलक्कड़ है एकदम। तो कितना? 10 किलो का है, हाँ। हाँ, 10 किलो चीनी और 1 किलो चावल। प्रधान जी, 10 किलो तो शरबत में लाग जाए, गर्मी के मौसम बाय। हाँ। 1 कुंटल चीनी, 1 कुंटल चावल, 1 कुंटल गेहूं। हाँ भैया, हाँ, कोटेदार। प्रधान जी। अरे, 1 कुंटल चीनी, 1 कुंटल गेहूं, 1 कुंटल बतासा। बतासा नहीं, चावल। हाँ, 1 कुंटल चूरा चाउर दे दे। चूरा चाउर का करिए प्रधान जी? हाँ। अरे अरे पर जे किया, हमार चूरा चाउर पता ना कई रोज बाद इनके बेटवा भगा के लेके आवे, ओका दुल्हन कोनो पता है? चावल चाही कच्चा, चूरा चावल का खाए का है हमें ले जाए के? अच्छा, तो जाना कोटेदार? हाँ प्रधान जी। 1 कुंटल चावल और गेहूं और चीनी पहुँचवा द्या, ठीक है? ठीक है प्रधान जी, पहुँच उनका भेज दा पप्पू कोटेदार। ठीक, ठीक, ठीक। सब पेड़ छिनवाओ कहाँ है, कटवाओ कहाँ है, सब माल झाल हो जाती है पूरा, यहाँ सुना तो पूरा होशियार हो जाता है। यहू डार कटवाओ का, वो कटवाओ का, तो पेड़ सार सुखाई नहीं का बाय। प्रधान जी। हाँ, बताओ। हम कहें कि सबका तो वसूल लाइन। हाँ। हाँ। कितनी, 5 लाख वसूल ले, हाँ? 5 लाख पूरा सब वसूल ले ही, हाँ। ले अपन पैसा। और हमें जो है सैलरी 30,000 निकारा फट से। तब बैंकिया तो बंद दिया है। बैंकिया ना जाने तो हमें पैसा दिया बस, हम कुछ ना जाने तो, हाँ। नहीं तो हम अपन अब हम छोड़ के नौकरिया चला जावे, हमें भाई, देर ना लागे। 1 महीना पहले हम दे ना पउबे, 1 महीना बादे मिले। हम भैया देखा, हम बताई साहब, नौकरी कर रहे हैं तो 1 तारीख का हम पैसा ले लिया। तो भाई अबे हम कहते तत्काल हम दे ना पउबे। तो यह 5 लाख में से, यही में से का 30,000 वो दे ना देते हैं। इतने में कार चल जाए तोहार? हाँ, चल जाए। इतने में चल जाए, लेकिन पर यह हम अब्बे जाते हैं, हमें छुट्टी चाहिए। 30,000 दे दिया। अरे प्रधान जी, ले। ये हाँ? छुट्टी पे जाता है? हाँ। अरे हमें करा के लेते, ब्याह हुआ पड़ा है, का मैं जब तक ना आई है तब तक हमें रावे 500 रुपया महीना दे जाया, हमारो खर्चा पार हो जाए ब्याह के। चला, हमको बॉडीगार्ड की जरूरत पड़त है। हाँ, नहीं कोनो पिट्टे से दाग दे, तू ऐसे सुलंठियावा। नहीं, नहीं, जरूरत लागे भाई, काय का जानता। ला, ला भैया, असला, असला दिया, तू जा। हम जाते हैं, हमें जरूरी है। जा, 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 जा। जेर घबराबे करत है। नहीं, हम आई, हमरे रहे टेंशन न ले। ले अपन पकड़ा, हम गए छुट्टी पर। अब हम जाते हैं, हम काहे से कि हमारा पड़ोस जाए, काहे मेहरारू लावे। नहीं, तू जा, तो आज छुट्टी भई है। ऐसे कहाँ दे? ऐसे न टांगा जे, हमें का करे का? दग जाए, गोड़ वाला फाट फूट जाए। एकदम बताए दिया भाई, कब का हम दागे वागे ना। हाँ, यस। चलो। ठीक। उल्टा टांगे। चलो, कमरा पर। चला। होम गार्ड बना है। तू जा, तार छुट्टी हो गया, का बड़बड़ात? हाँ। ए, का हो भैया? यहाँ आवा, कैसे कोई के तू पेड़े पेड़ा? काहन चढ़ी भैया, हमार हिस्सा बाटे। अरे तो दुनिया सब तूल लेता है, यहाँ बताओ ता, तहार हिस्सा कहाँ है? तहारी वाला पेड़ा हमारू है। अरे तो हम कोनो बांटा बा? और का? ये तो छोटा है तो तहार पातर है, हमार मोटा है, बड़ा के नीचे उतरा। उतरत है, मारे ना भाई, हैं? हाँ, नीचे उतरा। यार, रोज रोज के यह आदत हो गया है रोज सबके। रोज कहाँ भैया? हाँ। हाँ? रोज के यह आदत यह है, आज उतरत है, बताइए। तू हमका बहुत बोला, बहुत। हाँ? लकड़ी हमारी है, तोहारी है? हम प्रधान से बताऊँ। तू बहुत बोला है। हाँ? रुक जा तो। रुक जा। अरे प्रधान हमको भैया हमारा मारे। हाँ, प्रधान जी नहीं। राम भैया, राम राम। जय राम जी, जय राम। का हाल चाल है? आहो, कैसे आए तो भाई? ठीक हाँ, है। नहीं, जी नहीं, हुए बताओ, हमरे पेड़ के सब लकड़ी तूर डरता है, रोज डेली दतुन तूर ले जाते करत है सुबेरे सुबेरे। अरे तो यार, प्रधान जी, दतुन तूरे खातिर लड़ाई करत है हमसे। हाँ। अपने पेड़ के तूर है ना, हमार पेड़ लौचा बा है, हाँ। तो मैं कैसे दतुन तूरी, इनसे समझावा। बात में बटा ना है ना? बट गया है। बट गया है? हाँ। तो का तूरत रहे भाई तू उनके? अरे भाई, जब दतुनिया तूर हन, कौनो गलती कइ देहन का प्रधान? कहो, काव कीन जाए इनके? इनके रोज झगड़े रहत दोनों भाई को, कहा तो अब एक कुंदवा से दो तीन कुंदा दोनों जने के मारी, बस सही होइ जाए। नलिया साफ है कि ना साफ है? एकदम साफ ही है। ना, नलिया ना साफ है तो नलिया लाए मारा इनका। बस सही होइ जाए, इनका समझा दिया दोनों जने का। चलो मामला देखी, चलो चली। चला देखा। ओ, ये पेड़वा है? हाँ प्रधान जी, ये पेड़वा है। हाँ। बट बुट गई? हाँ, बट गया, खाली पाता रहा, मतलब, सुन, है ये ना, ना, ये के क्या है, ये वाला के क्या है? ये वाला हमार पेड़ है। हाँ। तो कौन चढ़ा रहा है? इनका पेड़ है। हाँ। ये है हमार मेड़। कौन चढ़ा रहा तू? हम चढ़ा यहाँ पर लगे तो तू यहाँ पे काहे कहाँ चढ़े? जो इनका यार, तू चढ़े का जरूरत है? हम कहाँ दतुन बा, हम दतुन चढ़ गए हैं। प्रधान जी तो कंफ्यूज है का? हाँ। ये सब तो पेड़वा तीनों तोहरे आए। तो ये दू जने काहे झगड़वा का? अपने आए? अरे का हमें तो आग लगाए रहन पेड़वा। ओ। पेड़ को खाई बाय, यो पेड़ खाई बाहर है, यो बाहर है, तो ये अपने खेतवा में तो बाय। ये साय नहीं तोहार आए ना, हरा जानता। जा, जा अपने घर जा, जा। जा, जा, भाग, भाग, भाग। अरे छोड़ ना, हमें कोरोना भवा है। भाग लेना, अब बहे कुंडा, कुंडा सही कर, भाग जल्दी भाग, जा। भाग। ना तोहार आए ना इनके। जा, जा, जा। बेटा यार, यानी खेतवा वारिया सब ले लेबा। चल, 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 फुट। ज्यादा बोलबा ना। तोहरे रिचार्ज के चक्कर मा कोटा के चाउर बेच दिहन, तोहरे रिचार्ज।